हे भगवान, का बताई, कब से लखत बाटी, सारेन कौनो वौते नाई हन है। कहे रहे सारेन के कि एकदम सबेरे 5 बजे आइ जात जाया, जहिया कुछ जने खेत होइ जाए। अबे तक सारे कौनो नाई देखात बाटेन। अबे यहीं सब मिले एक्के नाई कि बहराए पड़ी हैं। अरे काका, जय राम जी की। ससुर तोहार जय राम जी की जाए पेल ले, समझे? अबहीं का आवत है गटड़हा सारे। तोहका सरऊ 4 बजे बुलाए रहे हैं, हैं? अबहीं का आवत है तू? अरे यार काका, का बताई, हम 3 बजे उठ गए रहे राजू, लेकिन जवन हई है, हम सोचे भैंसिया के अपने हौदो में लगाई देई, तो उन्हें छिनरिया भगाई लेहेस हो, यही के पकड़े में देर होई, नाही तो हमसे जल्दी के उठत नाही, शायद तोहउन उठत होबे। हाँ, तो हमार मुँह जिन ताका, हम फेयर एंड लवली नाई लगाए है, समझे? आ जल्दी से पाइप फैलावा, नहीं तो कहूँ गजोधरा आइगे ने, तो जान ला कि तोका भरायो न दे, पहिले उहइ भरे फिर। का हो काका, ई का होत बा? का इधर उधर करत है? हैं? पहिले हमार नंबर रहन न, तो पहिले हमार भरबा कि तू एनकर भरता है गटड़हा के? पहिले हमार खेत भराए, न जान ल ठीक न होए। तोहार नंबर रहन, त काहे आया नाई पहिले? हैं? यहाँ नेतागिरी त न चले तोहार, समझे? कहूँ नेता नाई होइ गया है। जे पहिले आइबे, वही खेत पहिले भराए, बस। पहिले नाई आए त का भवा? एका जान ले, खेत त पहिले हमरे भराए। नाहीं त इंजन चले न, पहिया ओहिया छिनारे के उखाड़ तोहार हम फेंक देब। आ सुने, पहलवान होबा ने अपने घरे के, और हिये ने तू आपन ही दिखावा जिन कुल कि हम बहुत बड़ा पहलवान है, कुछ न उखाड़ पउबा, समझे? इंजन तोहरे बाप का है ससुरऊ, जवन आई यहाँ रोब जमावई, कहत है पहिया चक्का उखाड़ फेंक देब, बा तोहरे गाड़ी में औकात। ज्यादा अगर दिमाग हमार खराब करबे, त खेतवो न भरब, आ जवन करे के होई ने, जाए कइल है। समझ में आई कि नाई? अरे काका, हम पाइप फैलाए देहे बाटी, समझे? तू हमार खेत भरा और देखी त केकर दम बा इतना कि इंजन बंद कइ दे। इनकरे औकात ना, तोहार इंजन बंद कइ दे। भोंक देब छिनारी त्रिशूल से हाथवा इनकरे पेटवा में। ले, ले तू चलाए ले न, चलाए के तो देख ले, पूरा पाइप फाड़ डालब छिनारी के, अगर तू इंजन चलाए ले तो। अरे गदहा राम, हम नारी से लई जाब, समझे? पाइप तो तनिस बाटे, तनिस दूर, हुआं तक फाड़ी देबत नरिये, नरिये नाइन का, अनहरैया है तू। हम छिनारी के नारी उचार डाउब, समझे? शांत रहा, कुछ न कहिबुआ, समझे? फालतू बफड़त है। काका, चलावा तू, हम चलते पाइप फैलाए देहे बाटी, ओकर चलते देखई। अच्छे, जा फैलवाई ले, जा चलवाई ले ना, फाड़ डालब छिनार, तू देखा पहले तो, चला। अगर पाइपी में कोई छेद भई बचवा, तो जान ल ना, हम तोहका फाड़ डालब, समझे कि नहीं? अरे यार, का बताई छिनारी के एक मूड खराब होता है। अगर हमार भइवा आए होत हमरे साथे ने, तो समझ ल हम तोहका दुन्नो जने के एक काका, काका के चाप देत उलट जातेन। पहली बात तो काका झगड़ा लगवाए हैं। हमार भइवा ना आए है हमरे साथे, यही डर लागत है। ना तो पाइपिया फाड़ डाल, तोहका फाड़ डाल। और जो नी मुँह बोल तोहार ने, मुँह फाड़ डाली छिनारी के। हाँ, तो बोल चुका है ना, बोल ले जो बोले के है ना, होई के मन के मनसा पूरी। अब जाए के चुप मार के पाइप फैलावा, और इनकर होई जाए, जब गणेश को होई जाए गटड़हा के, तो तोहरो भर उठे, समझे? नहीं तो कौनो और आई जाए है ना, तो ही मुँह लखत रह जाबा। आ हमार मुँह जिन देखा जाए, पाइप फैलावा चुप मार के। आई चुंगुरा जे, कैसे चुंगुरा हबे ते खच हुई है। ससुर, जा पाइप फैलाओ। यार काका, हमार छिया पाइपो ना है। तोरे बा का पाइप है? हैं? बतावा। होई तो दे दे, दे दे छिनारी के तोहर लौटाई देब राजू, का लई लेबै? भर के लौटाई देब तोहर, दे देबै। चोरे सकल लेक ससुर, अबले तो बड़ा बफड़त रहे, बहुत ऐंठत रहे हैं, हैं? पाइप लियाइन नहीं है ससुर, चला हाँ खेत भरे। सिकुड़हा सारे। अरे यार काका, हे गणेशवा वाली पाइप ले लेते हैं ना, गटड़हवा वाली। गणेशवा, गटड़हवा तोहका तो मार के ने, तोहका खुदे गटड़हा कइ देउ, समझे? ए भाई गणेश, ए भाई, पाइपिया दे देबा का भाई सींचे के बाद? दे देहा यार। अरे यार, तू हमार भाई है ना? तो तोहार कई। अरे तनी से काम ही है यार, तनी तनी बात पे गुस्सा, तो मजाक करत रहे हम इतनी देर। मजाक करत रहे सरऊ, मारब सारे 20 जूता, गिर पड़बे। दो जूता तो हमरे गोड़वा में बाटे, देखत है बड़ा बड़ा जूता, पूरे शरीर भर में जूते हमार देखात है। 18 जूता ना, फिर कभू टाइम मिले फिर मारब सारे तोका हम। एक दाईं त अकड़त हैं ससुर, ओकरे बाद हमहीं कहत हैं भैया है, भाई है, हे निपोरा है, ससुर ना है। मारा जाबा सारे ना, सही होइ जाबा। अरे यार, हे गणेश भाई, गणेश भैया, तोर गोड़े गिरते भाई, दे दे भाई, पाइप नाई है भाई, कैसे होए हमार? उठ सारे, उठ, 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 उठ सारे, कैसे पसरा जाता है बे? सारे।